आई भौजी, मोहि लागत मैं दरकी उपासी न रहौं, तीज हराम देखे बहुत डेर लागत है। हवा से बेजारी में शरीर टूट गा, हमो याको हिम्मत नहीं है। का करो, तुम लइ लेहा का मोर तीजा? आई बुइया, तुम कसत बताती हो, मैं भला तीजा रहती हूँ उपासी तो मैं आपन न रहती हूँ, अब मैं बुढ़ाती दा काहे का ल्याहूँ तुम्हार तीजा? मोय भैया नहीं सधता, मोहि भैया सुबेरे से भोजन चाही, 8 जहाँ बजे तो भोजन मिले, नहीं मोय पेटे मा बिलारी लड़े लगती है, मैं उनर नहीं पउती हूँ। आए भौजी, तुम खा पी के रहि आया उपासी, मोय लइ ल्या तुम तीजा। आए मोय तीजा के बारे में ना चर्चा करा, मोहि भैया बहुत डर लागत है तीजा से। हाँ, मैं उपासी नहीं रहती हूँ, लेकिन सब इंतजाम करती हूँ पूजा सही, और सब वही तान करती हूँ, खा के करत हूँ। हाँ, मोय नहीं हिम्मत परत है। आई गुआ भौजी, फिर मैं का करूँ, केहि देव तीजा, रहूँ कि ना रहूँ, मोय दुई दुख धमा जी हवे। आई मैं कहि दिन हो भैया, हाँ, सबके चर्चा करा, पे तीजा के चर्चा ना करा, उपासे वाला सामान। हाँ, मोहि उपासे से बहुत डर लागत है। अब मोहि राम दे के थोई एक दिन उपासे रहा के परे तो मोर चेहरा उतर जात है, तो मैं यही से अपन चेहरा का ग्लो करे रहती हूँ, उपासना मोहि हजम नहीं होती है। ओ कलुआ की अम्मा, कहा करती हो तुम? बैठी हो दो जने ननद भौजाई। आए आवा नथुनिया के अम्मा, तुमहूँ आ जा, बैठ जा। अरे मैं का बताऊं, बैठ तो जाऊं, पर मुही लागत है गुलबियन के घर में खरभर खरभर मचा, कौन से लड़ाई होती का? का कहे नथुनिया की अम्मा, तुम्हार तो कान बाजत रहती, लड़ाई सुने का बहु बीर रहती हो। हाँ, धो केत्ता लड़ाई नीक लागत ही। तुम तो बस लड़ाई सुनिया, आ यह के आज यही के घर में होती, काल वही के घर में होती, बस तुम दौड़त चली अइहा। आई सही कहा तू कलुआ की अम्मा, तुम कान नहीं बाजती आए, हमें सुन के आई हूँ। हो हे अम्मा, अम्मा या, हो हे अम्मा। आग कलुआ भौजी, देख ल्या, कौन त नदिया परा है अम्मा, अम्मा लाथे तूफान आए आवत है, एतना चला आवत है। अम्मा यहाँ, हो अम्मा, देख, कैसा गुलबिया काकी या बुआ लड़े परी हैं, क्या का उठा उठा दे दे मरती हैं। आए कलुआ के अम्मा, मैं कहत रही हूँ ना, लेकिन तुम झूठा मानती रही होंगे, चाहे क्या की खपरी फाट गई हो, इन तना कटा जुझ करती रही हैं। आई गुहा लागत है, हाँ सही आ तुम कहती रही हो, चल देखी तो मैं जाऊँ तो। अम्मा चल जल्दी से, गुहार नहीं हुई क्या का उठा उठा दे दे मरती हैं। भैया बहनियारा, मैं जात हुए तो बीच बचाई करूँ, तुम देखा लड़ाई। ले, कहत ही मैं काम न करिहो, तेउहार मूड़े महै मन घुमनाए बैठी ले। आई गुहार दैया रे, मोरे लाग गा, या चौड़रा बुआ, ननद मुही गुहार लइगे रे, मार लइगे गुहार रे, मोआ करिहा लागत न बची अब याको, अरे, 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 अरे गुहार रे, को बचावा रे कलुआ, कहाँ चला गए तैं, तो बुआ मुही मारे डारती। ले, काम करिहे कि ना करिहे? तहिए से हुई गे, मैं ना काम करिहूँ, मैं ना काम करिहूँ। अब मान ल्या हम कहित है कि थोड़ी से त्योहार है, थोड़ी से मदद करवा द्या, तो आहा, आहा, ले खा खटाई। अरे मैं उनर तब जाऊँ, मैं यही का नीक के बताऊँ, बहुत दिन से हुई गे कहत कहत, होई वह ननद या होई वह ननद, तोरी ननद की ऐसी की तैसी करहूँ मैं। एमे बतौती हूँ, बतौती हूँ, मुही पातर न समझे, मैं अब इतना मजबूत हूँ, रहि जे ले, तहूँ खा खटाई फिर। आई गुहार रे, बड़ी भौजी, जल्दी बचाओ गुहार रे, ये एकदम छिपकली ऐसी मोर लिढिक गे है, गुहार दैया रे, कलुआ। अरे गुहार रे, गुलबिया हरा, बड़ी बिट्टी हरा तुमे, हियन कटा जुझा मचाए हऊ, आ मड़ई हन एत्ता उरा उरा काम करत है गुहार रे, आ तुम इंता ना करे हऊ, गुहार मैं चली आ गिरे हूँ बाड़े। आई गुहा छोड़, छोड़ गुलबिया छोड़, तू ही आ जा महारानी। मैं बताए देती हूँ, तुम छोया ना। हाँ, मैं बताए देती हूँ, मैं बहुत दिन से देखत हुई गे, बहुत दिन से सहत हुई गे, अब ना सही हो एक्को। हाँ, थोड़ी से राई भर काम न करे तो तुरते हाथ छोड़त ही है तुम्हारी या बुइया। कहे, मोरे भर ननदिया का, तोनु हाँ का ननद ते तीन तना लड़त ही, इन तना भिड़त ही, इन तना मार कुटाई जुझे मचाए, को देखी तो का कही मड़ई? का देखी, पहले पूछा को आए आगे से हाथ चलावा है। अब मैं बैठ रही हूँ एठा, मैं कहूँ जात हूँ लिपियो पोतियो, अब ओत्ते माई तो बस तुरते मारे लाग मुका। आई मई दैया बुइया उठा तो तुम गुहार कहे आई से लड़ा करती हो, कहे आ मुँह लागे करती हो, मैं तुम्हें बीत बताऊँ कि तुम ना लड़ा करा ना भिड़ा करा, जौन कुछ हो तो मुँह बतावा करा, जनती हो कि ये तनन के है। अरे भौजी, मैं कुछु नहीं कहे आऊँ। अम्मा कहत रही कि लीपे पोते खे, तो मैं बस बैठा रही है, मैं चूल्हा पोते, भड़वा मांजो, यैसे पूछे या का कीसी, का नहीं कीसी, ऐसे पूछ तो ल्यात होइसे कि मारे दोसन देहा। हाँ, अपना इनतना सफाई देथी, इनतना सफाई देथी, कुछ कहा का नहीं। जना बिल्कुल वो आए आए, हम कुछ नो आहिन। अरे हमार घर आए, हम जितनी टाइम कर लेबे, जितनी टाइम हमार मन होई। ये काहे का इनतना फेरथी सगले हार, हाँ, ओत्ती ही टाइम करा, जितनी टाइम यही का मन होए। चल वहाँ गुलाबिया, ते जुझरोपी आही। हाँ, तुही एक जने अभिरे का चाही लड़े का, नहीं कोउ आसुन आसर पा गई तो इनतना तुही चाही हाथ उठावे का। आए, मान लो कहि दीस बड़ी आए, थोड़ी से हाथ चला दीस तो तुही इनतना मारा चाही। देख कौन तना टोंटा मा वही के बुइया के लाग गा है। आई मोई गोई, ये मोर टोंटा मा चढ़ी बैठ रही, टोंटा मा एकदम से लाग गा है, लात धरे रही, लात थोड़ी देर ना होते तो चिरैया बिल्कुल निकरी आवत बाहर। मैं कहत रही हूँ अम्मा से कि मैं ना जइहूँ, मैं ना जइहूँ, तो महतारी आ कहत रही कि जा चई जा, चई जा, कहे भीतर, कहे भीतर। महतरिया मूड़े में चढ़ा है, मूड़े में चढ़ा है। हाँ, मैं सोचत हूँ कि होई वहाँ, होई वहाँ। अबे नहीं समझे, तबे नहीं समझे, को समझते नहीं हम उनका। आई गुलाब, तो ऐसा है कि भौजाई बहु मणिन के दिख पे तो तारे तारे आए, तो इनतना चाही, इनतना करे का, आई न ते टाइम से उनरती आही, न चूल्हा करती, न भड़वा करती, आए, मान ले बहिनी बिटिया हूँ बिचरनी करती रहती, तो इतना वो करिए, आए, तो लाज नहीं लागत है कि चार चार दिन की बहिनी बिटिया हम ही आपन समेट के काम कैलियन, का आसरा लगा बैठ रहन, का हुए पाए ससुरे में जइहें तो का सोचिए, तुम्हार जैसी की हरामजदनिया रहती हैं भौजाई। आए बड़ी भौजी, तुम ना वही के मुँह लागा, नहीं तुम महू का जद्दा बद्दी करे लागी। आए भैया, तुम मुही कम ना जाना, ज्यादा मुझसे तीन पाँच करी तो मैं यही का नीक के बताई हूँ। हाँ, मुही नहीं तान का नीक लागत, नियाव नीक लागत है, कुन्याव नहीं नीक लागत करता। जे कोई जैसा है, घर में वही तान रहे, और ज्यादा परवला करे का काम नहीं है। जाती हूँ मैं अपन कमरा कने। हाँ, जितना मोर काम करा होई, उतना करिहो। कोई के ठेका नहीं लिखाए हूँ। त्योहार आगत में सगले हल्ली पे पत, सबको रहत है, सबको करे। अरे ज्यादा नहीं, ज्यादा नहीं, इतना काम, इतना काम हम हगत मुतत कैलीन है, तुम्हारा इसी के काम। हाँ, ज्यादा चली आ गए तो चौड़ापन करती हो। आज आज की छोकरी आई, अब बहाना बना ले हैं कि हमार तबीयत खराब ही, एक दिन बुखार आई तो चार दिन कहती हैं हमार कमजोरी चढ़ी है। तुम्हें तो कतो बुखार आवत नहीं है, तो तुम का जाना बुखार कौन तनन के होत ही, इतना कुल मटकी ऐसी। हमें नीक लागत है इतना चौड़रापन, जितना चौड़रापन इतना करती हो, न हमें कौनो तेजारी आवत या, आवत ही तो हम करी थे, खाई थे। आए भौजी, चल देख ले मोरे अपाय मा, हरदी चूना लगा देता न, ऐसे बोल, चल चली वो कने। हाँ, हाँ भैया, चला, मैं लगा तो दो तुम्हारा हरदी चूना, इसके जे दाइन के मुँह न लागा करा, मैं तुम्हें भीतर की बताऊँ, पर तुम न मनिहा। ये बनियारा देख लिया, मैं अपन ननद के हरदी चूना लगा दो। अब वीडियो नीक लाग हो ना, तो एक ठो लाइक, कमेंट, शेयर जरूर कीन। अब जात हूँ, अगले भाग में मिली हूँ। जय तक राम राम।